भैया, एक बार एक जगह गए ना, भागवत कथा रहा, तो हमरे अवध प्रांत में एक प्रथा है कि भागवत कथा होए के बाद गांव के चाची, दादी, नानी, जे कोई होत ही, ते माइक अपना लइके, अब अपना वे गावे के लगा लगावत ही, 2-4 घंटा भजन कीर्तन गावत ही, ओकरे बाद चली जात ही। भागवत खतम भा भैया, तो माइक धरा गा, संगीत के प्रेमी आदमी हन, हमहू बैठ गए कि का गइहैं। तो इन्हीं 70 साल के पुरनिया माता जी कढ़ाइन और पीछे सब पुरवाइन, तो वे शुरू कहाँ किहिन कि अरे चिम्मच भर तियल मंगायन, लड़िका के मूड़न किहन। तैसे तो हम चौंक गएन कि यार, चिम्मच भर तेल मा। ओकरे बाद हम सोचा, हो सकत है शुभ साइत के लिए बूंदे बूंद छिड़क दीन हुए। अगला लाइन सुने के बाद तो दिमागे खराब होइगा। उनके पूरा लाइन रहा कि अरे चिम्मच भर तेल मंगायन, लड़िका के मूड़न किहन, देवरे के बियाह किहन, ननदी के गवन दिहन हो। अरे बाप, अतना सुने के बाद मइहन तो हम कहा, मने झूठ नहीं, महा झूठ। फिर दादी कहाइन कि रामा वोहू मा से, हाँ, रामा वोहू मा से थोरई गा अड़ाई कि सैया हमर बूड़ी गए हो। तैसे तो हम पगलाए उठन भैया, और दिमाग आपन दुरुस्त कइके सुनही लागेन। तो फिर माता जी गाइन कि धोती के लांगी बांधन, साड़ी के मुड़ैछा बांधन हो रामा, कूदी परन मझधार कि सैया का बचाई लायन हो। रहाइस नाई भे भैया, उठ के खड़ा भेन, हम कहा, "हे माता जी, तू ऐसिन बैठी रहो, अगरबत्ती बार तोहार पांच पैकरमा कैली, अब ओकरे बाद में हम जाई।"